का भाई करा? हाँ, लोटन। कतर दीन जाए? हाँ, चला का कतरा। कतर ला, बप्पा जनते हैं भाई, ये बिगड़ जाएंगे। हाँ, चला कतरा। चल। का हो? का बा? अरे रुक, रुक, रुक। कैसे कतरत है यार, जाता है। अरे यार भैया, चलावत तो है, देखा तो अपने स्पीड में चलावत है यार। अरे यार, कान कैसे जो कतरा, चला अब तू, हम कतरत है, तोहरे बस का नहीं, तू लगावा। लगाई? हाँ। अरे भैया, बहुत मेहनत लागत है यार एमा। अरे यार, तो कतराई में तो मेहनत लागत ही है। का यार भैकरा तू? बस। का कैसे आवत है? आवत है? आउ का, एक मेहरान पैदा है यार। आज का बप्पा कतराए नहीं लेते ने का लगाए हैं रोज रोज कतरा कतर के खावा हुआ। एक चार ठे बोरी पाल रहे हैं, एक ठे भैंसा पाल रहे हैं, एक ठे गदहा पाल रहे हैं, एक ठे गाय पाल रहे हैं, एक ठे साँड़। रोज कतरवावा तुम 10 बोझ अपना सबसे। का बताई बप्पा, कहा है, कहे थे कि कतरवा ले तो सुनबे नहीं करते। अरे यार, चला कतरा, तू तो जितना कतरा नहीं, उससे ज्यादा चिल्लात है। लगावा जल्दी। लगाए तो ही यार, भैकरा लगाए यही। यार, इनका सारेन का कुछ कहत रहा, लेकिन इनके समझ में नहीं आवत। कैसे ये करिहैं, कैसे खइहैं, कुछ समझ में नहीं आवत बा। चला यार भैया, कतरा यार, जल्दी जल्दी। लगावा यार। कतरा यार। का हो? इतना कतर के का करता है तू दू जने? अरे यार बाबू, इतना जानता है। भैंसिया कौनो कोनवा में होई? वही कोनो में, यानी कोनो में खात रही रोज। जा यार, कहा जिंदगी दोनों जने के बेकार दिया है। चूरा कुटावे कहा यार। बाबू तो चिल्लात रहा था यार, कतरा पे काम करता, करे नहीं देते। चूरा कुटावे कहा है। बाबू चूरा तू ही कुटाया, जाए के सुध देखत आ पहिरे। अरे यार बुढ़ापी ना हम कहाँ जाबे यार, तू वही बात करत है। तो बाबू ये कोनो काम बतावा जो काम धाम ना करे के पड़े, फ्री में खाए मिले बस हमका। ईटा पाथर खाए लिया। ईटा पाथर बाबू के खात है? और का? ईटा पाथर क्यों नहीं खाए बाबू? चला ये चूरवा कुटाए लेते। हे भैया। सुबेरवा चाही साही खाती तनी से हमहू एहिम से मार लेवा करब। ए भैया, मुआ। हाँ? ई बुढ़वा गा सटियाए, हाँ। ई चूरा बिना बगा दुबराए। चला ना, चूरा कुटाई नहीं है यार, तनिक दूध उध साथे खाए में अच्छो लगे, हमें तुम खावे हाँ यार, सुबेरे सुबेरे नाश्ता में तलियात कम। तलियात कम ना? हाँ। चला, ई बुढ़वो खाए, तनी जवानो हो जाई, बहुत चिल्लात। हाँ, चला, हाँ, चला, चली जाए। चल। जाई बे, पका रखे धनवा। आहे, घर में है। आए? हाँ, भिजवाए रहे संझवा के। चल आवा। दोनों जने चला जाओ का? चला हो भैया। कुटाए आवा। चल आवा, चली लेके। जलेबी लेके आया हुआँ से। चला आवा, चली देखी चुरवा कुटवा लेंगे, नहीं तो चला कुटवा ली, बता दी। और परेशान। वो होने ला, रात में दो चार लाठी जमकाई, कुछ छह रुको हो जावा जाई। बप्पा हो। हाँ बेटवा। ये बतावा, कहाँ रखे आप ओरियन धनवा? यही बेटवा। ये है का? यही है का? हाँ, हाँ। क्या है? उठा। तू ले चला। के? तू ले चला बा, छोट है तो छोटे की तरह रहा, चल टू टू ना करा, चल उठावा। उठवावा। अरे यार, बड़ा वजन है यार। अरे हाँ यार, आज ये कहाँ से? चला, आवा चली। चला, आवा चली यार, ओके सारे राइस मिल गए, बहुत दूर है ना। हाँ यार, पता नहीं कहाँ से जीव का बवाल पाल लेती और कुछ नहीं। का भाई करा? हाँ। कहते ही भैंसिया को सहारवा में हाँ। हवाई अड्डा बनवा जात तो ज्यादा हुई जात, कीमतो बढ़ जात जमीनिया के। तू का हवाई अड्डा भैंसिया के सरियुआ में का तू बनाई, दुआरे गोबर इतना कुरवा, वो तो नहीं बहावा जाता है, हवाई अड्डा बनवा जात। सोचत ही यार, मान ला हो जाए ऐसा तो। ऐसे हो जाए। ऐसे ना होई। चला अच्छा, जल्दी जल्दी। चला यार, जंगले जुंगली जलत परत है। कहा तही भाई करा? हाँ। यार बहुत गरुआत है, तू तो खालीन चलत है हो। लावा, लाद दे। ए, तू लाई चला, हम ना लाई चलब। लाई चली? हाँ। उठावा। मगर हमें दिमाग में एक जुगाड़ आ गया। उठावा, हाँ। उठावा, पहले तो बताई। बैठा तू। बैठा। बैठी? हाँ, बैठा। चला। देखे हमार जुगाड़? हाँ, अब यार, अब तो देखा, हमहू लाद ले बोझा। सही बैलेंसवा देखावत। बैलेंसो बराबर जात होई ना? हाँ। वही कहत रहे ना, बैलेंसो बराबर होत होई और कामो होई जा। लेकिन पहिलवा तो नहीं गरुआत है ना, अब गरुआत है। अरे यार, बोझा लादे है कि नहीं लादे है? हाँ? बोझा लादे है ना? हाँ, बोझवा तो लादे ही। तो फिर बराबर बैलेंस होइ गया, आप चले रहा। ए भैया, सुबेरे से काम में मेहररुअन फंसाए रहत हिन अपने रोजी रोजगार पे, जौने में दो रोटी मिले का है। हमार छम्मी छल्लो खड़ी है यार, एक तो चली यार, एक तो हमरे कान के सीढ़ी उड़ी बनवा दे है। मिस्त्रिया कहत रहे सीढ़ी इतना ऊंच ना करे, इतना ऊंच ना कर, लेकिन मिस्त्रियो कैली। अरे राम हो, गोड़ हाथ तोड़ डाइस रे। सुबेरे सुबेरे पहाड़ आर न हो, कानी के मुँह देख के उठा रहे, रोज इतनी दूरी लेके चलत रहे। ये तो हमरे घरे मेहररुअन जितनी यहाँ गचर गचर, गचर गचर, गचर गचर चिल्लाए लागत हिन, आखिर गोड़ हाथ ई तरह टूट जाई एक आध दिन। चली अब कहूँ रोजी रोजगार पे कहूँ देखी भैया, धान ओन चली तौलाई, और का बताई। तबालते नोन लेला, तबालते नोन लेला, तबालते नोन लेला। का हो भाई करा? हाँ। बराबर है ना वजनिया? हाँ यार, वजनिया बराबर बतावत है। तबालते नोन लेला, तबालते नोन लेला। 1 लाख दे दे भैया। का 1 लाख दे दी? हम नोन बेचत है तबालते। ए सारे, हम जाने नोन बेचता, बस यहाँ से। चला हो भाई करा। चला भाई, बहुत गरू है यार, अब की तो पहले ज्यादा गरू दिखावत है। पहले से गरू दिखावत है? हाँ यार। अरे यार, ए सारे के। अरे यार, का कही भाई, का बहुत गरू रहने यार। तू यही पे कर भाई, आराम नहीं कर पावत रहा। अरे तू दे कमरियो हमारी। अरे यार, का करी अब? अरे यार, चला उठा। सोचिया ये। उठ गई। अरे सही है, सही है। चलो उठावा। ए, अबे तक हम लादे रहे। अरे यार भाई करा, हम लाद के रखे रहे मुड़े कि तू रखे रहे, पहले बताओ। हाँ यार, रखे तो तुम। तो फिर उठाओ, तो हाँ भाई, बारी है, उठाओ। चला उठावा बा। चूरा का होइ गया है सर, जो का बवाल होइ गया है। चल आवा चली। गौना में, ये गौना में हमका लागत है खेती वाले ज्यादा है, गौना में चाँप डलो मिला था, और यही में चली। अबे जब से धान ओन पीटा गा, तब से अभी नहीं आए। का भाई करा? हाँ, का सो? हाँ, का वाले है जाता? अरे यार, धान आए। धान आए, जाते बेचे? हाँ हो, बेचे ही चलता ही। अरे, तो ना बड़ा सेठ काहे खातिन बनाई, ऊपर से नीचे तक देखम नहीं यार। धाने नहीं थका तू? हाँ, धान, गेहूँ, चाउर, जौ, मकरा, बजरा, सब। सब कुछ ले लेते। सब कुछ ले ली थी। अब का हो भाई करा? हाँ। अब बाबू कहिए चुरवा तो का बताऊ भैया? अरे बेचा यार, बेच के चला जाइए बहन, 1 घंटा बाद उतारा। चल ले। जब बिगड़ी है तो हम झेलब। तू का काहे टेंशन लेता है, तू छोटका? तू जाने बाबू। हाँ, हाँ। बेचबा भैया? हाँ हो, बेचब। साइकिल वाइकिल भाई खड़ा करी। हाँ, ये बतावा कैसे, केमा लेबा? अरे यार, बोरी के तोका देखे खातिर नहीं यही यार, बोरी। अरे ओके बतिया नहीं करत ही यार, तू तो का यार, तू एकदम बकलोले बाटे का, सेठ कैसे हो गया तू? अरे यार भैया, तुम तो कहा कि अरे हम एके बात नहीं कह रहा था, हम एके बात करते, ई कैसे ले? का? ई कैसे लेते हैं? ई? अरे 17-18 रुपया में ले लेबे। नहीं यार, ये एक और बनिया और हम 18.5 रुपया कहा था। नहीं भाई, 17-18 में लागी। नहीं, 50 पैसा बढ़ाए ला, 18.5 लगा ला, दे दे तू का। चला ठीक। हाँ? चला ठीक है। तो कैसे तौलबे का? एका तौल लेबे ना। कैसे? हथवा से। हथवा से? हाँ। तौल ले। ये हमार रोज तौलक तजुर्बा या। ये हमार हथवा जान ला कंप्यूटर वाला उन कांटवा नहीं देखा था? हाँ, हाँ, हाँ। वही आटा है। डिजिटल जौन बना। हाँ, हाँ। वही कांटा है ये। एक वाला तौल लेती तो बताइ देता कितना है। अच्छा। हाँ, एका ले रही थी ना। एका यार सुबेरे सुबेरे बकरा गौनन के गौन मेहररुअन कम दिमाग के रहते, मनबे ही नहीं करती। अच्छा, वही खातिर। हाँ, सुबेरे सुबेरे पहर गचर गचर कर लेती, तो सेठो फिर मूड खराब हो जाता। नहीं, नहीं, ठीक है। उनका भरोसा देख अरे, एकदम सही करत है तू, दाढ़ी मार लेत हो तनी मनी। नहीं यार भाई, करा दाढ़ी ओढ़ी नहीं मारी। अंदाजा थी, अंदाजा। 5.5 किलो है भाई। कैसे? अरे बकलोले है का? इतना धान के 5.5 किलो बतावत है। 5.5 किलो है। भाई करा। 5.5 किलो बतावत है यार। कितना होई? अरे जोड़ ला यार, तू पढ़ा लिखा ज्यादा बाटे हमसे, तबो पूछत है। 18, 18.5 रुपये में कहत है। 18 दूनी 36, 18 तिरिक 54, 18 चौक 72, 18 पंचे 90। 90। और 50 पैसा और जोड़ दिया। का हो, 50 पैसा कहाँ खाई गया? तो जोड़त तो हाँ भैया। 92 रुपया होत है। 92 50। दे यार, ए, 50, सुना। 50 नहीं तो का मतलब? उनका, ए, सुना हो सेठऊ। हाँ। 100 रुपया दे तो दे दी दूंगा। 100 रुपया देता। नहीं यार, हमका 5.5 किलो लागत है, कौन हिसाब जोड़ा? पैसा दे सेठऊ। पैसा दे। लावा आधा द्या। का एका आधा फाड़ के तुका दे दी का यार? हमारे आधा दिया। फाड़ के दे दी तुका? तुका हमरे पे भरोसा नहीं है? नहीं, हमका भरोसा नहीं है। या यार, तू ही रख ले, नहीं भरोसा। रखत तो हबै का। कहा तई भाई करा? और गलवा होई बताया, तोरे घरा पे आई जा। नहीं यार, खराब जिन आया। काहे का भा? अरे, रास्ता मिल लेंगे फिर कबो। चला, घर में आया। हाँ, ठीक है। का हो? चला हो भाई करा, आवा चली जाए घरे। नहीं यार, 1 घंटा रुक जा, तो चला जाई घरे। आवा चली। चला। कबाड़ से नोन ले ल्या, कबाड़ से नोन ले ल्या। दादा। हाँ बचवा। कबाड़ से नोन ले ल्या। कबाड़ से नोन ले ली? हाँ। कौन कबाड़ लिए था? अरे दोनों हो, पूरा पुरान, पुरान, पुरान। कपड़ा है, कपड़ा लिए थे? कपड़ा? हाँ। कपड़ा नहीं ली दिया, ही दादा टिनुआ बेच दऊ था। टिनुआ बेच दऊ तो आज उन्हें बेटवना हमका बेच दई है। अरे ढेर नोन मिली। नहीं, ढेर ना चाहिए भाई। तू जा नहीं, दोनों जान नहीं है तो हम बेच दई है। ना लेबे दादा? नहीं भाई। ले ले तनी के। अरे ना। बोहनी नहीं बे यार। तनको ना लेबे। ना लेबे, फिर चली आगे। चला जा। कस दादा। हाँ बच्चा। धान ओन है? धान वान सब बेच दे यही। तो अपने खिया बनिया के नहीं देता दादा? का बा दादा, हमरे साइकिलिया में घूस लागा है, का देन देखता? नहीं, ई बोरिया जैसे कुछ चिन्हात बा। का यार दादा, ऐसने करबा का? ये काम खरीद के आवत है वहाँ से। कहाँ खरीदा है का? अरे, वहाँ के दो ठे लौंडा जात रहेन है। लाल लाल टी शर्ट तो नहीं पहने एक रहे? लाल लाल टी शर्ट पहने रहे, एक हरियर हरियर। अरे, बहुत परते में दादा हम खरीद लीना। कितने में खरीदा? ये तो 5.5 किलो बताए के लीना है। 5.5 किलो? हाँ, दादा। अरे, एके 250 रुपया बा बस। 250? हाँ। ठीक है। आहे का घर में बेचे उचे का? अरे, हम चूरवा कुटावे के दिए रहिन यार, बोरिवा, यही वाली बोरिवा तो आए। जान बता दा। अब हमरे रुपया देखा दे, देखे का तो ले लेते ही का यार हम। एमा देखा नामो लिखा है। कहाँ दादा? या, कहाँ जग्गू, लिखा? जग्गू। हाँ, जग्गू लिखा है, लेकिन का तोहरे के नाम है का जग्गू? हाँ यार, हमरे नाम है यार। चला दादा, अब हमका जाए दे भाई, बहुत देर करता है। कै रुपया में लिहा? 18 रुपया में। कै किलो भवा? 5.5 किलो बा। बहुत परते में कहा तुम्हें, बहुत मुनका मूड़े है सारे इनके दोनों का। चला ठीक है, आवे दे आज दोनों जने तो आज इनका दादा बेचब्या? कुछ ना बेचब यार, जा। दादा, बजरी नजरी दे द्या। बजरी वजरी कुछ नहीं है। अरे वो का से? सूखा अकाल पड़ गवा रहा, अब की कुछ नहीं है। अरे ओका दादा। के का? मकरा ओकरा दे द्या। मकरा कहाँ? सब बेच डाए हैं। जब रहन तनी मनी रखे ही, ओकर रोटी बनाए खावे। ओ पिसान दे द्या। जाता है कि नहीं तो? जाता ही दादा। हाँ। मलकिन कहे रही ही, चूरा कुटावे के ये दूनो लफंडवा बेच डना जावे दैन का। बढ़िया मजबूत डंडा लैली। आवे दे आज, तो इनका हम बताई थी, जौन कहा उ काम पूरा नहीं करते हैं, बस यही लफंगई में रह जाती। आवा आज संझक तो आज इनका दोनों जने के हम बताई थी। हाँ। मजा आएगी ना? मजा। 100 में 50 तू कर दीजिए, 50 हम लेना। अब चला भाई, संझा की 75 वाली लावा जाए। अरे यार, 75 वाली लेबर फिर 25 जन बची का कितनी? 25 केजी चखना, चखना। चखना, अरे चला, चली। चला। कतो बुढ़ौना, आज बुढ़ौना पर अभी टेटानो ना होने ले, वो फट, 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 आज लालो कह दी थी। आज अगर वो कुछ बोलिए तो आज भाग चला जाई। ना यार, सही कहा, तावा चली। लागत तो है यार, बुढ़ौना बैठा तो है, ले पदे ही नहीं साथ है। आवा देखी लेंगे पहले। साला देखा नहीं भाई, मारी तो जान ला लाल कई देई। लाल तो नहीं, आवा देखी। खसो सोवता है बप्पा यार। बप्पा हो, ये बुढ़ऊ, बुढ़ऊ, का बात है, ज्यादा ही सोई है का? आजा बप्पा। अरे। का भाई? सोवत रहा का यार? हम बहुत देरी से इंतजार अब तो चुरवा कुटवा के लाए घर में रखा दे। घर में रखा दे? हाँ, घर में रखा दे। तो दिखाओ तो कहाँ रखा है बच्चा, तनी तू चेक करी कैसे कूटे है। बहुत बढ़िया कूटे है बप्पा। तो दिखाओ एकदम यार। पातर पातर कूटे। बहुत देरी से हम जा रहे, एकदम हाथ में झुरिया के बैठा रहे। बहुत लड़ा बप्पा। तू बहुत लड़ा। अरे बप्पा नहीं जानते तू बुढ़ाई तो अपने लड़ा थे। ले आ बच्चा। एक चीज दिखा दे कैसे कूटा थी। का हो? कहाँ लिखा हुआ है याद इनका? तो दिखा दो। तो यही कोठरी में। अरे बप्पा कोठरिया में रख दे। हाँ। अम्मा कहे ये कोठरिया में रख दे, हम रख दे, अम्मा जा मिल। अरे ये एक चीज तनी सिखाए दे। जलेबिया लाया? जलेबिया बप्पा रास्ता में मिलबे नहीं भाई। अम्मा कहे वही ओमा बखरवा में रख दे, हम बखरवा में रखी आई बप्पा, हम लावा ना पाओ। ससुर के नाती बनी ना आवा हमका। बताई सी। हैं? अरे यार भाई, कर आपको मोर लाल कहीं चितरवारी यार, लाल हो गया। बहुत मारे हैं भाई। बहुत यार, बहुत लाल लाल हो गया। अरे बहुत कल्लाता भाई करा। मैं होते भाई करा चली सार के यार, बुढ़वा छोड़ छाड़ के। ई सार गए का भाई? अरे भट्ठवा जो कमाए जात ही यार भैया, का यार तू? हाँ, तो भट्ठा भाग चली भाई, नहीं भाई, मार मार के लाल कर देंगे। तो पीछे एकदम सुजाए दे हमारी यार। अरे बाप रे। बहुत पिरात है यार। भाई करा का बताई यार, चल आवा चली जाए, चल आवा चली जाए, बुढ़वा सटियाई गया। हाँ, चला। अरे यार, टच ना करा, बहुत दर्द होता।